जब कनॉट प्लेस बनावे के बारी आए, तो वह गोला लिहिन और आधा गोला लिहिन। तो जौन बाहर वाला बना, उ आधा गोला बना, और आधा गोला माने भए चंद्रमा। और जौन अंदर वाला बनाइन, जौने के कनॉट प्लेस कहते हैं, एक ठो कनॉट सर्कस है, तो जौन अंदरवा वाला है, उ पूरा गोला है, उ सूरज होए। तो सूरज, चाँद, गोला, अधगोला बनाइन, दिल्ली पूरी वही बसाइन लुटियन। और ई उनके एक ढंग होए बात करे के, काम करे के, कि वह बोलें चाहे कुछ ना। केतना जने के पता होई कि लुटियन फ्रीमेसन रहे और लुटियन यही मेर से बनाइन। हम यह बिल्डिंगिया के अंदरवा जाइके देखेन, वह फोटो नाहीं खींचे दीन, इतना रहस्यवादी रहे। हालांकि यहाँ पार्टी वार्टी खूब होत है, लेकिन और पैसा दे के तू किराए पे लै सकत हो एका, लेकिन अंदर जाइके तू फोटो खींचे चाहो तो न खींचे दें।